ऊपर है चढ़ ले। ऊपर है नहीं, चौको ना तुहसे यार, खड़ा नहीं रह देबे, हाँ, ऊपर है चढ़ ले। खड़ा नहीं, तुहसे बात हम हमें पकड़ के खड़ा रहन की तनका। हम तुहरे लगे आन है बात पूछे। कौन बात? ई बताओ कि जौन पहिले महाभारत आवत रहा, हाँ। तो महन राक्षस हम देखेन है रही। हाँ। तो जब कहूँ ऋषि मुनि जौन है हवन वन हुए पूजा पाठ, हाँ, सीरियल आवत रहे पहले तो तमाम। वो महन हुए भूमिका रहा। लाए के ऊपर से कहूँ हड्डी गिराए दे, कहूँ कुछ, वो महन तांडव मचा देते। तो का राक्षस अबहीं हैं? यार, हर गाँव बाटे। हाँ? हाँ। हर गाँव में? हाँ। केहू के यार, हम तो सींग हूंग निकरी नाहीं देखा। अरे यार, तमाम राक्षस हैं अब। पहले कम रहे। हाँ। पहले कहूँ हिया हुआ रहे। अब? अब वो, अब बिना सींग वाले, सींग दाग दिन के रही ना तब। अच्छा। अब सींग नहीं निकल राक्षसन के। हाँ। बिना सींग के जैसे गवे नहीं बिना सींग के रहत ही, हाँ। वैसे बिना सींग के राक्षस रहत हैं। तब अभी हियाँ गौवा में कौन मेर रहत? गाँव में रहते नहीं, कोनो काम हो को तैसे अड़ंगा पहुँच जाता, लगा देता। हाँ? हाँ, जितना वीडियो बना लेते, जितना अड़ंगा लगा दे, दरखास्तें लगा दे, नेक काम नहीं हुए दे। मतलब सामूहिक कार्य कोनो गाँव के हुए, हुए ना दे हैं। अड़ंगा डाल दे। जुड़ता है अड़ंगा डाल दे। वही यार राक्षस। वही राक्षस हाँ यार, वो कलयुगी राक्षस है। वही न दे। उनके सींग नहीं है। हाँ? सींग ना, उनके दागी है सींग। सींग नहीं बोलते। वही बहुत तगड़ा राक्षस है वो। हाँ। हाँ, वो नहीं मानते क्यों? तू क्या जानते? हाँ। हाँ। रुपया पैसा ले लेते हैं, दूसरे का नहीं देते। हाँ? हाँ, वही तो राक्षस है। मांग लेंगे कर्जा, देते नहीं है, दौड़ दौड़ मांगा करो, वो पक्का राक्षस है। हाँ, उन भाई राक्षस के है। जय हो कल्याण। भाई, इतना ज्ञान दिहो तू। जय हो ना, जय हो। सबसे ज्यादा राक्षस तो वही है जो रुपया मांग ले जाता, नहीं देते। बहुत तगड़ा राक्षस है वो। मांगे रहे तो खूब चिरौरी करी है, और जब देख पे हम कहाँ लेहन रहा तुमसे बड़े रुपया, हम न दिया, जाओ। पक्का राक्षस वही है, खाए लेहन देखना।